भइया, आज के तारीख में 90% शादीशुदा आदमी के भइया जिंदगी झंड बा। भले से भइया उ बतावे या ना बतावे, जेकर बियाह नाय भवा बा भइया, ओके त लागता कि फलनवा बियाह कइके भइया एकदम सेट होइ गवा, मजा ही मजा बा जिंदगी में। लेकिन भइया, वो मजा के पीछे कितनी बड़ी सजा बा न, एक शादीशुदा के अलावा केहू नाहीं जान पउतइ। और कहीं न कहीं भइया, 70% मानित ह कि एकर जिम्मेदार खुद उनकर पति होत हेन। काहे से भइया कि शादी से पहिले फोन पे बतियावे लगत हेन, भइया हई लियाए देब, हऊ लियाए देब, हऊ लियाए देब, भइया कपारे पे चढ़ाए देत हेन। अब बियाहे 2-3 साल तक भइया अगर कहि देस मेहरारू हमें टाफी खाए के बा, तो ओके भइया बड़का डेयरी मिल्क लियाए देही। फिर अगर कहि देस कि हमें छोला खाए के बा, तो ओके भइया पूरा पूरा छोलवा के ठेलवा लेत ही। तो भइया ई सब जिम्मेदार यही हैं। और सबसे खास बात भइया कि अगर बियाहे के 4-5 साल बाद तो बढ़िया बीतत है, ओकरे केहू केहू के भइया 5